नौकंटी दास, आवा यार, इनका देखा। हैं? गुरुजी, हम ऐसे नहीं देख पाई। तो फिर कैसे देख पाउबे? हमरे बाबू पेड़े में बांध के देखा थी भैंस होई। गुरुजी, जल्दी करा, नहीं 10 मिनट में चल जाएंगे ऊपर। ए लौंडे, हियाँ आओ, चल इनका लेके। पतवा जल्दी, जल्दी। चल पकड़। का रे कंठी दसवा, तोका काव कह रहे, सोच समझ के बोले के ना। तू तो कह रहा सोच समझ के बोला, तू वो सोच समझ के हम बोला था। वो तहार नाम पूछा था, सच बोल। अत्ता, अबहीं समझ में आवा है। इतना पढ़ाई तोरे कुछ ना समझ में उतर रहा, अबे एकदम गधा गधा। हमरे का नहीं समझ में आवत, बतावा तू। तोरे कुछ ना समझ में आवत। वही दिन फीस मंगाए रहे, लाया हा? ए, पहले जवन हम पूछे आए, ओका बताए दे दे, ओकरे बाद आपे फीस फास के बात करा। पहले तू शांत रहा, बैठ जा शांति से, इनका हमका बात करे द्या। फीस हमका ना देता है, फ्री में इनका पढ़ाउबे हम? का का साल से फीस बाकी है, तीने साल से तो। अबे तीने साल तो तोका हमरे स्कूल में नमो लिखवाए होई हुआ। अबे अब का एको पैसा आवा ना बाटे। 3 साल हो गए, 3 साल में कुछ सुविधा मिले ही ना। जब हम सरकारी में आते हैं ना, हमका सेब मिलत रहा, केला मिलत रहा, दूध पिए के मिलत रहा, तना मिलत रहा, खाना पीना मिलत रहा। यहाँ तू का दे देता है? भूखे पेटे मारता होता। मला तुमका खाना मिलत रहा, खीर मिलत रहा, पूरी मिलत रहा, सब्जी मिलत रहा ने। का कहती, मत मैया मिलत रही। सब का करे हियाँ चला आया है, वहीं ठाई रहता रकम रकम के खात्या शरीरिया बनौत्या। नहीं, हमारे अम्मी पापा लिखा देने। बोले, "बाबू, इनके बाबू के इलाज करे रहे हैं, तो ये पैसा नहीं दे रहे हैं, तो बाबू कहें, जा इनसे वसूल जाते हैं थापा के।" का हो, तोरे बाबू डॉक्टर वहाँ का? नहीं, डॉक्टर नहीं है, तबो तबो देख लेती हैं, भैंसी वैसी का। का हो, जब भैंसी के डॉक्टर रहा, तो इनके बाबू कैसे इलाजवा कर दे हैं? देखा, जैसे भैंसी के दूध मने पिए थी, तो कुछ नहीं होत, वैसे भैंसी की दवाई अगर मने खवा दे, तो आराम हो जाता। चला फिर ठीक है भाई, तोरे बाबू से मिले से हम। बाबू दया मिलत, पहले पैसा दे दा, तो मिले जाया, बगैर पैसा के दवाई नहीं करते हैं। बैठा, बैठा, चल रहे हैं, तोरे बाबू से मिली थे, पैसो दी थे, उनके ढंग से इलाजो करवाई थे। बस वो कैसे कैसे लड़कियां बटोर ले है, जैसे एकदम कबाड़ खाना है। एक कहावत सुने यार कि नाय? कौन कहावत हो? 100 भेड़ी में एक सुकुल भेड़ू रहत है, वैसे ही बात है। चला फिर ठीक है बा। चले पगड़ी वाले, चल खड़ा होते खड़ा हो। चल आपन नाम बतावा। हमार नाम है माता फिर। कौन कौन सब्जेक्ट लेहे हा? हिंदी ले ही, विज्ञान ले ही और सामाजिक विज्ञान ले ही। पूरा सब्जेक्ट अंग्रेजी में बताओ, अंग्रेजी में। अंग्रेजी में बतावत ही ना, हम सुना फिर ना। हिंदी, विज्ञान और सामाजिक विज्ञान। कैसे विज्ञान के विज्ञान होय अंग्रेजी में? कैसे हिंदी के हिंदी हो जाए बिन अंग्रेजी में? आपे बतावा। बस हो, का पढ़ाए हा? सही कहा था, जब हिंदी के हिंदी होत है तो विज्ञान के विज्ञान ना होए। चलो अच्छा बैठो। इन्हें कुछ पता ना आया हो, डीएम कहानी कहाँ से आया फिर। चलो लड़के हो, तू उठा। चलो तुमको आज मैं टीचर बनाता हूँ, देखो, देखता हूँ कैसे आप पढ़ाते हो। चला ए, चला आवा, तू आवा, चला बैठा। ए, ए, कहाँ हुआ बैठा? हमरे जगहिया पर फीस दी था। हुआं से उठा। ए, हुआं से उठा, उठा। फीस दी था, हुआं जौन बैठ गया, आ जा तुरंत। गुरुजी अपने कुर्सी में नहीं बैठे देते हमका। हुआं से उठा, चला। उठा। बैठा यहाँ। का सब कैसे कदेला है सरवा तोहरे स्कूल में? छोड़ा सारन कहाँ छदरी यहाँ एकदम। चल रे बंदरे, किताब खोल, चल। असो तोरे गुरुजी यही तरह पढ़ावत है? नहीं गुरुजी, ये कहे गुरुजी के, चल रे पिरई, किताब खोल। असो मास्टर यही तरह पढ़ावत है? 100 रुपया में और कितना ही इज्जत दे इनका सबका। ये दोनों सारे बात करता है, रुकत बताई। का सो का करबे भाई? हाँ? बतियात का है? सारे यहाँ बात करता है बैठ के। अरे सारे डीएम का मार डाला तू। ये माता फिर भागा, पुलिस आए, भाग, भागा भाई, सारे डीएम को मार डाला। गुरुजी मारिहैं का? तो फिर सारे मार डाला। का रे, काहे मारे डीएम का? भौकाल बना के रखे खातिर। गदेलन के बीच में भय बना के रखब जरूरी है। तो का करबे, डीएम के निपोर देबे का? सुकंती दास, आवा यार, इनका देखा। गुरुजी, हम ऐसे नहीं देख पाई। तो फिर कैसे देख पाओगे? हमरे बाबू पेड़े में बांध के देखा थी भैंस होई। गुरुजी, जल्दी करा, नहीं 10 मिनट में चल जाएंगे ऊपर। ए लौंडे, हियाँ आओ, चल इनका लेके। पतवा जल्दी, जल्दी। चल पकड़। दोस्तों, कैसे हो आप सब लोग? अगर अच्छा लगे हमारा वीडियो आप सब लोग को, तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब करें। भैया, चैनलवा निचवा बा, कह दे जा भैया सब्सक्राइब मा चैनलवा।